जौन हवे बच्ची के घर का हाल। का है, हमरे बच्ची तो अइहैं ना लड़की देखे सुने, हमका पठइन हवे, हम लड़का का मामी या मामा आए। और जौन हमका आप सबका लड़की पसंद है भाई, और जौन हवे आप सबका हमार बहिने पसंद है कि नहीं पसंद है, बताइ दियो पहिले, तब आगे बात कीन जाए। अच्छा बहिनी, एक बात पूछ सकी तो कहा, लड़का का महतरिया बपवा काहे नहीं आए हैं जौन हवे लड़की देखे के लिए? तुमका दुइ जने का काहे भेजिन है, आखिर बात का है? अरे बस कौनो बात नहीं है, का हमार बहिनी जौन है पूजा पाठ सत्संग में ई कुल में ज्यादा मन लागत उनके, तो वह जौन हवे कहूँ कथा भागवत हुनकत है, तो वह सगरी टहल छुअड़ के कथा भागवत सुने में पड़ी रहत है। तो उनके पास फुर्सत ही नहीं रहत है कि जाए अपने बेटा खातिर जौन हवे लड़की देखे जाए। तो हमरे सबके ऊपर जिम्मे छोड़ दिहिन, तो हम सब कहेन, "ठीक है भाई, हमरे सब बतौबे, नीक लड़की देख के लौबे, जौन संस्कारी रहे, जौन तुम्हार घर संभारे आई के।" तो आपके सुने पाएन कि आपके लड़की है शादी करे लायक, जौन है। एक जने बताए ना, कहेन, "भाई, बहुत संस्कारी और जौन हवे, बहुत अच्छी लड़की है, सीधी साधी है।" तो हम कहेन, "ठीक है, देखि आई जाए के।" नहीं तो हमहू के भाई आपका लड़का पसंद है, और जौन है लड़की के बारे में जो हमरे जौन है बताइस है आपसे, तो सही बताइस है, कौनो झूठ नहीं बोलिस। हमार लड़की बहुत संस्कारी और बहुत सीधी साधी है, कोई कुछ कहि दे तब वो एको जवाब न दिए जाए, चाहे ओकर गलती रहे चाहे ना गलती रहे। तो हमका भाई लड़का तो आपका पसंद है, और जौन हवे लेनी देनी की बात होइ जाए आगे भाई। अरे हम का कहत रहिन है कि जौन हवे भाई आपन सब जने पसंद तो बताइ दीन गए, तो कम से कम लड़का लड़की बात कइ लिए, वहू आपन दुइ जने भाई पसंद बताइ दिए जाए तो ज्यादा ठीक रहे। काहे भाई दोनों जने का जिंदगी साथे बितावे का हमका सबका का है, हमरे सब तो आपन पसंद बताइ दिहन, काल का उनका सबका ना जमे या कौनो बात हुआ है तो जौन हवे नहीं ठीक है फिर ना। तो हम चाहित है कि लड़का लड़की जौन है बात कइ लिए आपन वहाँ जन जाए के कहूँ, और हमरे सब फिर लेनी देनी की बात कइ लीन जाए। नहीं, यह बतिया भाई तुम्हारे ठीक है। जा बिटिया जा, जौन हवे पूनम बिटिया, जा जौन हवे बातचीत कइ ले तुम आपन भाई, जौन तुमका पूछे को हो तुम पूछ ले, जौन लड़का पूछे को होई तुमसे तौन वो पूछ ले हैं आपन, ठीक है, जाओ। का है भाई, देखो हमार तो बेटवा आए ना, जौन हम भाई आपन जौन हम मांग जांच रखी अपने हिसाब से। का हमरे नंद जौन फोन कइके बताए रही, कहे रही हैं, तो वह हम भाई कह दीत है आपसे, भाई मंजूर होए तो ठीक है, नहीं तो कौनो बात नहीं है। का लड़का तो सरकारी नौकरी में है भाई, ओका जनते हो तुम सब जने, और जौन है अकेले लड़का है, कौनो दुइ चार में नहीं हवे। तो हम कहत रही नहीं कि जौन हवे, जौन हमरे नंद कहे रही कि भाई कि जौन फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, ई कुल जौन दिया है, सोफा वोफा, बेड वेड, तो कहत रही इनका कुल कहि दियो ना दिया है, और जौन है कुल नगद दइ दिया है, कुल का जोड़ के 5 लाख नगद, और ओके बदिया ई सर सामाने का जत्ता बनि जाए नगद में, उतना इकर जौन हवे, तो 8 लाख रुपया वा कहिन कि कुल जोड़ जाड़ के नगद में दइ दिया है आपन। का रे मलकिनिया, ई का कहत है 8 लाख रुपया नगद? हमरे बहिनी कुछ मांगे जांचे कौनो बतिये नहीं करिन है, तुम अत्ता काहे मांगे रही हो फिर? अबहीं हम बात कइ रही है ना, तो तुम चुपाई मार के बैठा रहो, बीच में बोले कौनो जरूरत नहीं, ठीक है? अरे भाई जी, आपको कुछ बोले कहे को है तो बतावा जाए भाई। जौन हवे, अब जौन भाई मांग किहिन है तो सही है, सरकारी नौकरी है लड़का का। बस हम यह चाहित है कि हमार लड़की का कौनो तकलीफ ना रहे भाई, और हमका कुछ नहीं जौन है वो है। 8 लाख कहत हम दे दिया 8 लाख, और का सर सामान ना खरीदे के पड़ी हमका, और का भाई। अरे अब हम बताइ दिया ना, तब इनका का बोले का है, हाँ नहीं तो। का बुढ़ऊ, जौन हवे सब सर सामान दिया था अपने बिटिया के शौक पूरा करे खातिर, कि नगदे दे दिया था, सामान के पैसा दे दिया था। काल का सब जनी कहे हमार सर सामान इका ना छो तो का करी हो फिर? हम का कहत रहन बहिनी कि जौन सर सामान हम दियाबे, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, ई कुल दियाबे, तौन हम अपने बिटिया के दियाबे, हमार बिटिया अपन शौक पूरा करे, उमहन कपड़ा लत्ता धोई, फ्रिज में पानी वानी धरे पिए, आपन इस्तेमाल करी। काल का बहिनी जौन तुम बतौतू हो ससुर में, चलो ठीक है, हम मान लेत है, लेकिन काल का तुम्हारे जौन हवे नंदियो कहे कि उमहन हाथ ना लगाओ, का तुम्हारे बाप महतारी का दीन आए, तो फिर हमारी बिटिया बहिनी का करे फिर? तो हम कहत रहन कि जौन नगद कहे वो नगद दे दीन जाए, और जौन हमका अपने बिटिया के सर सामान दिए का तौन सर सामान दे दे। अरे बहिनी, ओकर नौबत हमें ना आई, ठीक है, उनका हमारे जौन नंदियो बहुत सीधी साधी है बहिनी, वो कब्बो ही भी तो बोली नहीं सकत है। और ज्यादातर वो सत्संग में रहत ही बहिनी, बहरे बाहर रहत ही है, वो घर में रहबे नहीं करती। यह जान लिए वो कीर्तन भजन में ज्यादा मगन रहत है, तो उनके घर में गोड़े नहीं रुकत है। और उनके क्या बहिनी जान लिए कि दुई दुई फ्रिज वैसे धरी है, बिना जौन हवे पैकिंग खोले, हाँ नहीं तो का करी है, कौनो दुकान लगावे का उनका कुल सर सामान का। एक मारा बहिनी जौन कहिन ना तौन हम बताइ दिहन हवे, तो पैसा दे दियो, ठीक रहे आपन, ठीक है। तो ठीक है बहिनी, तो जौन तुम कहि रही हो ठीक है, हम दे दिया पैसा, दे दिया 8 लाख रुपया ओका। तो कैसे ले हो, कैश में ले हो कि जौन हवे बैंक में जौन है ट्रांसफर करवाई हो? अरे नहीं, नहीं बहिनी, बैंक में नहीं ट्रांसफर करवावे का है, कैश ही ले हैं हमरे नंदिया, जौन हवे, बैंक वैंक वाला मामला नहीं रखती हमें, जौन हवे कैश हाथे में उनका चाही भाई, तो जौन हवे दे दियो हमका, हम दे दिया उनका, ठीक है। जौन हवे कहे से, ई कुल मामले में पीछे न रही हैं, कौनो चीज करे आई है ना, कहूँ जो सत्संग हो जाई बहिनी, तब बरतियो विदा करे ना निकरी हैं, हाँ नहीं तो हमहिन का मलकिन बनाए हैं, तो दे दियो, हम उनका अपन दे दिया, ठीक है। का बे बेटा, लड़की पसंद है तुमका, बातचीत करियो? हाँ मामी, लड़की हमका पसंद है, हम बातचीत कर लिहन है, ठीक है। बिटिया, तुमका जौन हवे हमार बेटौना कैसे लाग, हमार भइने कैसे लाग तुमका? तुमका पसंद है कि नहीं पसंद है? कौनो जोर जबरदस्ती दबाव में ना आए के हाँ बोले बिटिया हो। हमहू का पसंद है, हमका कौनो दिक्कत परेशानी नहीं। जब हमरे अम्मा बाबू का लड़का पसंद है तो हमहू का पसंद है। चलो भाई, तब ठीक होइ गवा, अब लेना देना के बात होइ गवा, त तो काम होइ गवा। अब जौन हवा ई दिन तारीख रखा जी तो फोन कइके बतावा जाई। अब चली तो है भाई, नहीं बहुत देर होइ जाई तो हमरे नंदियो कहे का जानी कहाँ रहि गई, जौन हवे गई वहीं रहि गई जाई के। हाँ, नहीं तो कहे भाई दिन तारीख रखब तो वही लागे अपन ही बतौबे, फिर जौन अपन मांग जांच है ओका हम पूरा कइ दिया पहला नहीं अपन शादी के और का। शादी के कुछ दिन बाद। का रे मलकिनिया, जौन उ 8 लखवा तुम लइके धइ लिहो है अपने लगे, न हमरे बहिनी के बतायो है, न जीजा से बतायो है, हियाँ कोऊ जानत नहीं है, लेकिन दुलहिनिया के महतारी बपवा तो बताए होई दुलहिनिया से, उ तो जानत होई 8 लखवा कि नहीं जानत होई? हाँ, नहीं तो ओका काहे तुम धइ लिहो है? एक बात बताई दियो, अपने तो जौन है एक ठो बेटवा है, घर द्वार है एक कबीता अपने बना, अब यह मेर न करबे तो कैसे घर द्वार बनी? हाँ, नहीं तो अबहीं का, अबहीं तो 8 लाख लिहन है, अबहीं देखो दुलहिनिया के नैहर से कतना खींचित है, अत्ते बड़वार आदमी है, देखो एक्के दाईं बोलेन, ओके दोबारा नहीं कहेन कि अत्ता ज्यादा है, ओत्ता ज्यादा है, कहेन एक्को दाईं? अबहीं तक का जिंदगी भर कुछ कइ नहीं पाए है, ठीक है? अब हम जौन कइ रहिन है, ओका हमका करे दियो, आ इमहा जो तू हमार साथ दे पाओ तो दियो, नहीं तो चुपाई मार के लियो अपन झोरा झंडी पकड़ा निकल लियो हियाँ से, समझियो? लेकिन मलकिनिया रे, यह भी तो नहीं कीन जाता है, अगर कोऊ को पता चली जाई, बहिनी के हमरे पता चल जाई तो का सोचिहैं? कतना विश्वास कइके हमका सबका कहिन कि जा रिश्ता देखे जा, तय कइले ब्याह हमरे बेटवा के, आपन कराए दे शादी वादी, और फिर उन्हीं से धोखा कीन जाए तो कैसे लागी? एक बात कही, कोऊ कुछ जाने ना पाई, तुम खाली हमार साथ दियो बस। यही देखे तुम्हरे बहिनी का चूना लगाए का अच्छा का, और उनके दुलहिनिया के नैहरे वाले का देखे मिल जौन हवे, कैसे जौन हवे, दोनों जने का यस भरे रहबे, दोनों जने यस रहिहैं कि पता न पइहैं कि बीच में हम इमहन बढ़िया मौज मार रही हैं, ठीक है? जत्ता तुमसे कही, वत्ता तुम करे रहो खाली बस, हमरे हाँ में हाँ मिलाए रहो बस खाली, तुमका और कुछ करे का नहीं है, ठीक है? अच्छा, चल, रिसिही ना पर, जौन कहबे तौन करा करब, ठीक है? लेकिन ध्यान रखियो कि पकड़ा ना जावा जाए, नहीं बड़ी बेइज्जती होई। और जौन कहत तौन सही कहत, बहिनियो का हमरे इतना रुपया पैसा है, लेकिन कब्बे नहीं कहिन लाओ दे दी, भाई हुए नहीं है करे तो घर द्वार बनवाए दे, एक्के बेटवा है, तो अच्छी बात सोचे है। चल ऐसे कह के आपन निकाल ले तो बढ़िया है, घर बन जाए तो। लेकिन ई पैसा हुआँ पहुँचवाई दियो, इका हियाँ ना रखे रहो, नहीं बादी में पता चले कि हियाँ केहू देख लिए तो गड़बड़ होइ जाई। तुमका का लागत है, हम हियाँ पागल बउरही हन? वो पैसा हम पहुँचाए दिहन जहाँ हमें पहुँचावे के रहा, ठीक है? हम ओका पैसा वहीं से उनके हियाँ से लिहन और वहीं से निकर गए रहिन, अपने बैंक में जमा कइ दिहन है, कोऊ पतो न चली, समझियो? और अब जब घर बनवावे के होई तो निखार के घर बनवावा जाई, ठीक है? हे भौजी, तुम हियाँ हा, जा तिनका देखो, दुलहिनिया का देख लियो। तुम अपने जौन है नंदियो के तो जनबे करत हो, गई होइहैं कौनो सत्संग पत्संग में अपन भजन कीर्तन करे। हाँ, नहीं तो कम से कम दुलहिनिया का तुमहीं जा बताए दियो, जा कौनो चीज बताओ करे के हुए, बेचारी अकेले परेशान ना हुअत हुए। अरे जीजा, तुम परेशान ना हुआ, पतवा तुम्हार यह मेर हम ढूंढ के लायन है कि उनका कुछ बतावे के जरूरत ना पड़ी। जहाँ जा देखा जाए के खाना पानी उ बनाए डारे होई, अउतै होई अब खाना खातिर बलावे का। हाँ, नहीं तो तुम बिना वजह परेशान हो। और जौन हवे दीदी चाहे जहाँ घूमा, कोनो टेंशन ना लियो तुम। पतोहिया तुम्हार बहुत सरियारी का है, पूरा घर उ संभारी ले, यह जान लियो तुम। तो ठीक है, जौन हवे भौजी हो, यह मेर हुए तो ठीक है। चलो फिर सब है देखो खाना वाना बनी गा हुए, खाए पी लिया जाओ। ए दुलहिन, जा जौन है अपने बुढ़ऊ का चाय बनाए के दे दिया जाए, मांगत है। का बात है मामी, तबीयत नहीं ठीक है का? काहे इतना दुखी है मामी, काहे परेशान है तना? सुनाई दुलहिन, का बताई जौन है, बहुत बहुत बड़ी मुसीबत आई गई हमरे ऊपर दुलहिन हो। अब हमका जाए के परे अपने घरे, का बताई हम, बहुत परेशानी में आई गए दुलहिन। ए मामी, जौन है इतने दिन रही हमरे साथे, अत्ता हमार मदद करियो है तुम, तो जौन बताओ का बात है, कोई दिक्कत हुआ, परेशानी हुआ, बताओ मामी, जौन हमसे हो सकी तौन हम करबै। अरे दुलहिन, तुमसे का बताई, आज पतोहिया के फोन आवा रहा है, कहत नाहीं रहनी शायद ओकर तबीयत नहीं ठीक रहत है, तो डॉक्टर ओका ऑपरेशन बताए हैं, कहूँ गांठी है, तो कहत रहे जितने जल्दी करवा दो उतने ठीक है। 2 लाख रुपया कहीं खर्चा लागे, अब कहाँ से लाई दुलहिन 2 लाख रुपया, जौन है ऑपरेशन करवावे का, कह रहे नहीं बहुत बड़ी बीमारी हो जाए इनके, तो नहीं बच पइहैं। का करी दुलहिन, वह कुछ समझन में नहीं आवत, वह कुल बड़ा टेंशन है। हे मामी, तो काहे इतना टेंशन लिया था हो? आ देखो सासू अम्मा से कहा ना कहियो, तो तुरंत तुमका 2 लाख रुपया दिया है। हाँ नहीं तो, काहे इतना परेशान हुआ था मामी हो? अरे दुलहिन हो, कैसे कही है, जाने बच्ची से अपने 2 लाख रुपया खातिर, उनसे पहिले लिहे हन, अबे नहीं दे पावा है। अब फिर कहबे तो यह कही है, हमहीं से बार बार रुपया मांगत। एह के नाता दुलहिन नहीं कह सकित है उनसे, बच्ची से कुछ नहीं कह सकित है, का करी, बहुत परेशान हन दुलहिन। अब जाइत है आज चली जाबे, देखब कहूँ अपन जने का आध बिस्सा खेत होत है, वह बेचब ओचब, का करब दुलहिन, परिवार से बढ़कर का करब, खेती बाड़ी उ राखी के। मामी, तुम परेशान न हो, संझा की आवत है, तो इनसे कहित है कि 2 लाख रुपए के इंतजाम करके तुमका दे दिए, तब जाए बिहान मामी हो भाई, आज रहे दिया जाए का, ठीक है? पैसा के इंतजाम करवा दीत है आपन, तो जौन हवे लइके जाए आपन बिहान। अरे नाही दुलहिन नाही, हमरे भइने से ना कहियो। अरे तुम्हरे मामा के एकदम ऑपरेशन भा रहा भाई दुलहिन हो, पथरी रहा तुम्हरे मामा के, तो हम भइने रुपया दिहे रहे दुलहिन हो, कहे रहिन है तब। ये सब जने बहुत हमार मदद करे दुलहिन, कत्ता जन है सबके आगे हरदम मैं हाथ फैलावा करबे दुलहिन हो। अब का कही, कुछ समझन में नहीं आवत है। हे मामी, अच्छा ठीक है, परेशान न हो। अब हम बप्पा लगे अपने फोन करी थे, कहि दिया 2 लाख रुपया दे दिया है, और फिर अपन ले जाए ऑपरेशन करवाई जाए के। हे दुलहिन, नैहरे कहियो कतनी बेइज्जती होई हमार। बताओ बच्चा, हमार बेइज्जती करवावा चाहत है। दुलहिन हो, एक काम न करो, जौन तुम्हरे अम्मा कंगन दिहिन है तुमका, हमका वह दे देतू, और जौन हम गिरा धई के वह जौन हम ले लेत, ऑपरेशन करवाई देत, फिर तुम्हार हम छोड़वाए कंगन तुम्हें वापस कइ देत। अगर तुमका दुलहिन सही लागे तो बुरा न माने दुलहिन हो, अब तुमहिन हमारी मेर मदद कइ सकत हो, आ नैहरे फोन करियो तो बड़ी बेइज्जती होए दुलहिन हो। हे मामी, तुम परेशान न हुआ, अब्बा जौन है ई चाय बना के दे दे बप्पा का, तब कंगन तुमका निकाल के हम दे दिया, अपन ले जायो, और जौन हवे अपन गिरा धई का जौन है ले लिया पैसा, अपन जौन है ले जाए ऑपरेशन कराए दियो, ठीक है? और वहू का मामी हो छड़ावे, तुम चिंता ना करियो, हम थोड़ थोड़ कइ के पैसा बटोरब, और अपन हमें बता दियो कहाँ धरे हो गिरा, हम अपन लेके जाब छुड़ा लेब, ठीक है? ठीक है दुलहिन, लेकिन एक बात जाने रहा, अपने हियाँ घर में कोस कहे हुए हो ना, आ हुआँ अपने नैहरे अपने महतारी बाप से ना बतायो कि हमका तुम कंगन दिहो है गिरा धरे खातिर दुलहिन हो, और छुड़ावे के बात ना करो दुलहिन हो, हम छुड़वा दिया तुम्हारा कंगन, ठीक है? कोनो तुमका परेशान ना होए, हम कंगन छुड़ा लेबे टाइम से। चली तो दुलहिन दे दिया जाए चाय बनाए के, जौन हवे अपने बुढ़ऊ का, ओके बदिया फिर दे दियो कंगनवा, ठीक है? चला बहिनी, जौन है कंगन मिल जाई, ऐसे ऐसे कई के इनसे मोटका से कुल चीजिया इनके ले आवे लाए, आ सोनारे खियाँ ले जावे, वैसे नकली खरीद के लउबा इनका दे दिया मोटका का। हाँ नाही तो कहाँ जाने पइहैं, आ जब पहिने ओढ़िया जाने पइहैं तब तक बहुत देर होइ जाई। हाँ नाही तो। बताओ बहिनी, मामी बेचरेउ कत्ता परेशान है, कत्ता बेचरेउ जौन हवे सोचती हैं हमरे सबके बारे में। बताओ, उनसे सबसे पैसा लिहे हैं बहिनी, लेकिन उनसे सबसे दोबारा नहीं कह सकती हम। का करें बेचरेउ, हम इनसे कहिन, हम तो बहिनी कहन नहीं रहा, लेकिन सही बात कहत हैं, बेइज्जती होए इनके, तो हम बेइज्जती नहीं करा चाहित, हम आपन कंगन दे दिया बे, कम परी तो और कौनो चीज दे दिया बे, आपन बहिनी ले जाइहैं जौन है, आपन ओकर के ऑपरेशन कराए दिया है। हाँ नाही तो मामी हमरे सबके बारे में बहुत नीकी है, मामी हमरे बहुत नीकी सोचत हमरे सबके बारे में बहिनी हो। हाँ बूढ़ा, कहाँ से घूम टहर के आवत हो? के पुरवा पर कथा होत रहा, वह चली गई है सुने। और कहाँ से घूम टहर के आए? कहाँ हम कौन घूमे टहरे जाइत है कब्बो? कब्बो पतोह का हाल चाल लियत हो कि बस खाली तुम कथा वथा सुना करत हो? हमका तो नहीं लागत है अबहीं तक का तुम अपने पतोह से ढंग से मिली हुई हो। हे बहिनी, हमरे सब जाइत है अब घरे अपने। ई का बात है भैया, का तनी जल्दी घरे चल दिहा? हाँ नाही तो, ये कौनो तकलीफ है का? को कुछ कहिस है का? कहा तना दोनों जने दुखी है, का बात है भौजी? पतोहिया हमार कुछ कहिस है का? अरे नाही दीदी, पतोहिया तो इतनी नीकी है कि तुमसे हम का बताई। पतोहिया बहुत नीक है दीदी, पतोहिया का कहे, यह जान लियो इतना नीक है पतोहिया, तुम दिया लेके ढूंढिया तो दुनिया भरे में न पइहो दीदी हो। यह मेर पतोह तुम पाए हो, बड़ी किस्मत नीक है तुम्हार दीदी, जौन हवे अत्ते दिन रहे लगबे न भा कि आपन पतोहिया होबे न करे। का आखिर बात का है, काहे इतना दुखी है, बताओ तो साले साहब, का बात है आखिर? हे जीजा, मुसीबत का पहाड़ फाटि पड़ा हमरे ऊपर। पतोहिया के हमरे जौन है बच्चेदानी में गांठी है, जौन डॉक्टर ऑपरेशन का कहे है, 3 लाख रुपया लागत है, 3 लाख रुपया जीजा हो। अब जौन हवे बड़ी दिक्कत है, पैसा कौड़ी जनता है हमरे सबके कहिए नहीं हवे। वह जौन हवे एक आध बीघा खेत है, वह बेच के जाए थे ओका ऑपरेशन करावे, नहीं आगे चल के बड़ा दिक्कत होइ जाए, ना ऑपरेशन होई जल्दी तो। अरे मोरी मैया, अबहीं 6 महीना पहिले हमसे कंगन लिहिन बहिनी, कहिन 2 लाख रुपया लागी ऑपरेशन है, गांठ बताए है डॉक्टर। फिर 4 महीना पहिले हमरे महतारी बाप से 4 लाख रुपया लिहिन, कहिन ऑपरेशन करे के बताए है डॉक्टर। जान है बहिनी, हमरे अम्मा का फोन आवा है, बतावत रही कि 4 लाख रुपया तुम्हरे मामी मांगे रही दिहन हवे, उनके पतोहे के कहूँ गांठी है, ऑपरेशन करवावे का है। अब देखो यहाँ बहिनी बूढ़ा बुढ़ऊ से हमरे मांगत है, यही 6 महीना भर में बहिनी इतना रुपया बटोरत है। बहिनी कौन गांठी आए, कि बित गांठी आए दादा, कि उनका ऑपरेशन नहीं होत है, कि रोजे उनके गांठ हुअन करत है बहिनी, हर दूसरे तीसरे महीना। हाँ नाही तो पहले ला पूरी बतिया सुन लेई, तो आज मामी से हम पूछित हवे कि आखिर उनके यस कौन गांठी होई गए कि जी कर रोजे दूसरे तीसरे महीना ऑपरेशन हुअन का तो ठीक नहीं होत है। का कहे भौजी? पतोहिया के गांठी है, ऑपरेशन करवावे का है। त हियां से जाके तुम वो जौन 1.5 बीघा खेत हु का बेच दिया हो, हैं? बताओ भला, ओत्ते में पूरा होई जाई? हमसे कहे का रहा है, तुम्हार भाई ने कमात है तो का अत्तो नहीं कह सकत है? तुम अत्ता करत हो उनके सबके के लिए, तो इतना तो कीने जाए सकत है। तुम रुको आज, अब पैसा के इंतजाम कई के देखो, हम बिहान देत तुमका 3 लाख रुपया, ठीक है? टेंशन ना लियो। और के बदिया जौन और लागी, तौन और बताया हमका फोन कई के, हम तुमका भेजवाउबे पैसा। पैसा का टेंशन ना लियो, पतोह तो तुम्हरे कुछ हुए ना दिया भौजी हो। हे सासू अम्मा, तुमसे सबसे एक बात करे के रहा हमका। का दुलहिन, का बात करे का है? कहा ही? मामी से कुछ पूछे के रहा है सासू अम्मा, जौन हमें तुम रिसिही न परत तो हम पूछ ही लेइत। अरे मोरी मैया, कहीं हमार पोल न खोल दिए हो। अब का कीन जाए? का वह कुछ पूछत नहीं चाहत कंगन वंगन के बारे में अपने? मामी से का पूछा चाहत हो दुलहिन? जौन पूछे के तौन हमसे पूछो, का मामी से पूछा चाहत हो? बताओ तो आखिर। ए सासू अम्मा, का जाने काहे लागत है कि मामी झूठ बोलती हैं, जान लिया। ए दुलहिन, बीमारी खातिर हमार भौजी झूठ काहे के बोली हैं? आज तक का कोनो चीज के झूठ नहीं बोली हैं, समझियो? अत्ता अत्ता वो हमरे सबके लिए करी हैं, ओके बदिया तुम ही भी तो बोली हो अपने मामी के बारे में। नहीं सासू अम्मा, 6 महीना पहिले हमसे जौन है मामी कंगन आ हमार हार लइके गए रही हमें, जौन है गिरो धई के पैसा का ऑपरेशन करवावे का है, अपने पतोहे का करवावे का है अम्मा, आ जौन उनके गांठी है। अब वही 4 महीना पहिले हमरे अम्मा बाबू से जौन है, उ जौन है 4 लाख रुपया लिही हमें, ब्याहे में 8 लाख रुपया लिही रहे, और जौन है 4 लाख रुपया वही 4 महीना पहिले लिही है। बताइन हमरे अम्मा से कहन कि हमरे पतोहे के गांठी होई गए है, ऑपरेशन करवावे के डॉक्टर बोले है, 4 लाख रुपया का जरूरत है। नहीं विश्वास हो तो मामी से पूछ लिया। हमरे ब्याहे में 8 लाख रुपया लिहा नहीं है, कहीं फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, इका कुल का हमका हमरे जौन हवे दीदी कहिन, ननद कहिन है, इका कुल का कोनो जरूरत नहीं, हमरे घरे हवे, आ जौन हवे नगद पैसा दे दिया है उका कुल का आपन करे जगही पर। ई का कहत ह दुलहिन तुम? 8 लाख रुपया तुम्हरे ब्याहे मा दिहिन ह तुम्हरे अम्मा बप्पा? हमका तो पता ही नहीं रहा, हम तो जानेन कुछ सारा सामान तुमका नहीं दिहिन, वैसे चिरकुटे घर के हुआ तुम। अरे मोरी मैया हो, हम नाई कुछ कहन सासू अम्मा तुहे सबसे, जहाँ जब तू हमका ताना बोली मारे, हम चुपाई मारे रहत रहन। हम कहन कि जौन हवे जाए दियो, मामी जौन है आपन बतायो करे होइहैं, तुम वैसे हमका ताना बोली मारत हो अब सासू अम्मा हो। अब आज देखा तुमसे आई है 3 लाख रुपया मांगे, उनके कतनी गांठे होई गई, कतने ऑपरेशन यही 6 महीना में होई जइहैं। सासू अम्मा पूछा मामी से, वो खड़ी बाटे, मामा खड़ा है, मामा कुल जानत है सासू अम्मा हो। का भैया भौजी, सही सही बताया आज, जौन हो जौन हमार पतोहिया कहत हू बात सही है। और एक बात जान लिया भैया, हमका किंचा झूठ पसंद नहीं है, पहिले बताए दीत है। अगर जो हमार पतोहिया सही कहत है, वो बतिया सही है तो सही बताए दियो, और नहीं तो फिर जान लियो झूठ बोली है तो हमार तुम्हार रिश्ता एकदम खतम होई जाई, यह जान लियो। ना हम तुम्हार बहिन रहि जाबे, और ना तो हमार भाई रहि जाबो, यह बताए दीत है। एकरे मारा झूठ ना बोले भैया हो। हे बहिनी, हमका माफ कई दे। हम जौन हवे, जौन पतोहिया तुम्हार कहा तो सही बतिया है। हे बहिनी, हमरे पतोह के कौनो गांठ वांठ ऑपरेशन करावे के नहीं है, लेकिन का करी बहिनी, घर वर नहीं है, यक्का बित्ता बना है, देखत ह, पानी वानी बरसत है तो बहुत चुअत करत है। अब बेटौनो देखत ह, हमार कुछ करत धरत नहीं है बहिनी हो, का करी? तो हमका सबका यह आसान लाग कि यही कुल मेर कई के घर द्वार बनवा लीन जाए आपन। कबले हम तुम्हरे हियाँ परा रहब बहिनी हो? तो बेटवा पतोह हमार कहाँ जाई, कहाँ रहे? हमरे सब हियाँ रहित है, आराम से खाइत पीत है। तकलीफ होत अपने बेटवा के बारे में सोचित है तो। आ जनता है बेटवा हमार कौनो नौकरी चाकरी कुछ नहीं करत है बहिनी हो। लेकिन का करी, बेटवा आए, ओकर ताई परेशान रहत रहेन है। यही के मारा हमहू तोहार भौजी मिल गई है, मेर करेन है बहिनी, हमका माफ कई दे। का सबका इही बित करे कौनो जरूरत नहीं रहा, ठीक है? घरा तुम कहते हमार बेटवा तुम्हार घरा बनवाए देते, जाते बढ़िया सुंदर घर बनवाए देते, तुम्हरे बेटवा कहूँ नौकरी लगवाए देते, अपन करे करे लागत, जाने, अपन तू सब जने यहीं रहते हो, भले घर द्वार तुम्हार सबके बन जात, लेकिन तू सब जने जौन हवे कौनो काम के नहीं रिश्ता राखे हो, अब जान लियो, समझो? अब तुम्हार सबके मददो करे के मन न कहे, यह जाने रहो। ए मामा मामी, हमका तुम्हार सबसे ई उम्मीद नहीं रहा है। चलो हमसे सबसे पैसा ले लेते हो, ना देते उ समझ में आवत है, लेकिन जौन तू सब जने हमरे ससुरारी से दहेज के नाम पे 8 लाख रुपया लिहा, हमका सबका नहीं पता। ऊके बदिया 4 लाख रुपया मांगे, वह नहीं बताए हमका सबसे। और जौन ऊके बदिया हमरे मेहरारू से गहना चीज गहना इकर ले ली हमरे मेहरारू के, वह कुल तू सब जने छुपाए ले गए। हमरे मेहरारू से मना कइ दिहो कि ना बताए केउ से, लेकिन वो हमसे कहे रही है। लेकिन हम कहें चलो अच्छा ठीक है, ये कसम दे दे कि केउ से कहे वो करे ना। वो दिन हमरे बूढ़ा का जब फोन आवा है तो हमार मेहरारू बतवा रही, हम सुन लिए रहेन, लेकिन ये वह ना कहत बतौते हमका, ठीक है। लेकिन मामा मामी हो, तुमका सबका हम अहमियत नहीं जानत रहेन, कौनो चीज की तुमका सबका हम कमी नहीं राखेन। कब्बो ये एहसास नहीं हुए दिहन कि तुम सब जने अपने घर मा नहीं, हमरे घर मा रहत हो, लेकिन तुम सब जने ये अहमियत करे, हम अहमियत नहीं जाने रहेन है। बताओ भैया, हमरे समधना कितनी बेइज्जती हमार सबके भय होई कि उनका बेटवा इतना कमात है, ओकरे बदिया 8 लाख रुपया सब जने मांगत है, नौकरी जौन कई रहा है, हैं? और रोजा हम ताना मारत रहे ना भौजी हो, तुम्हरे सामने अपने पतोहे के ताना मारी, अब तुम पीठ पीछे मुस्कियात रही हो, कब्बो ही नहीं कही हो कि इतना इतना रुपया दिहे। हैं, और जाए दे, एहमें न बोलो, लेकिन हमका तुम कब्बो मिनहा नहीं करियो, लइके धइ लिहू, हजम कइ लइ गयो कुल, आय, हमका सबका पता ही न लाग। हे दीदी, माफ कइ दे हमका, हे पतोहिया, तुमहू माफ कइ दे हमका, तोहार सबका हम कुल रुपया लौटार द्याबे, धीरे धीरे कइ कइ कुल रुपया लौटार द्याबे। जी, हमका रुपया पैसा ना चाही, जौन लिहू तौन लिहू, ठीक है, लेकिन अब एक कृपा करा हमरे ऊपर कि हमरे हियाँ से तुम चली जाओ बस। भैया चला जा, दोबारा हमरे हियाँ लौट के ना आयो बस। और हमका कुछ नहीं चाही तुम्हें सबसे। तुमका सबका जौन लिए के रहा तौन तू सब जने लइ चुके, जौन हमार बेइज्जती करे के रहा तौन कइ चुका हो, ठीक है, लेकिन अब दोबारा लौट के हमार घरे आए के हमार बेइज्जती फिर ना करियो।